ई घर आटे, ई कौनो घर आटे? भुईं में बैठे ही माटी लागत है हमरे केतनी, सज बज के मेकअप कइके तैयार होइके। ई कौनो घर आटे, कौनो दुआर आटे, ई कौनो मोहार आटे? नैहरे हमरे दुआरे मोहारे कुल फर्श पलस्तर भवा है। और हियाँ देखत हा माटी न माटी कुल गोड़े मा, हाथे मा, मुँहे मा कुल खिसिर खिसिर खिसकत है। ई अच्छा ना लागत हमें। हमारे है गर्मी में खाना ना बनावे के मन कहा चूल्हा के आगे बैठ के, कि हमारे है गर्मी में खाना बनावे के मन कहा है। लेकिन अब बूढ़ा बताए के गए हैं, मोटे मोटे रोटी पुआयु, पातर रोटी हमरे दांते से कटत नाय। इतनी सुंदर रोटी मनई गैस पर के बनावत, नरम नरम लिफाफा अस रोटी। उ रोटी इनसे नहीं कटत। चूल्हा पर रोटी बनवावे कह के गए हैं। चूल्हा पर रोटी बनाई मोट मोट। आ हमरे मोट रोटी बनाए सहूर ना नजर जा। चाहे खइहें बूढ़ा, चाहे न खइहें, जौन हमरे सहूर बा, तवन दिया बनाए के धाए, चाहे चिल्लइहें, चाहे बरबरइहें। का हो, का हो, कस बैठी यहाँ? कुछ बना वना कि नाय? भूख लागत या यार नहीं के। चल तू दे तू खाई तो आई तो। काव खाबा, काव दी तुहका, काव धरा बा तोहरे घरी? काव दी बतावा? मारे यहाँ बिती पात मचाए हैं, हमार जिंदगी बर्बाद कइ देहा अपने साथे बियाह कइ के। या पढ़ैले खपड़ैले घरे में लाइ के कइ देहा। हियाँ हमार रहा है का नाय मन का, तका जान लेहा कि ता लइ चला हमें परदेस अपने साथे कमाए। आ हम हियाँ तोरे झोपड़ी मड़ैया में ना रहबे, जान गया कि नाय? ए तोरे झोपड़ी मड़ैया में तोरे अम्मा बाबू के हम बनाए के खवाए ओवाए ना पाउब। तू जानत रहे हम इतना गरीब ही, इतने बड़े घरे के मनई बिटिया लावत ही, तो तू ना जाने हा कि उ आवत या तो चूल्हा पर खाना बनाए, उ बढ़िया पक्का फ्रेश घर दुआर चाहती है कि उ एमा खपड़ैला में रहे आई के। एमा रहे, इस एसी कूलर पंखा घरे के बिटिया हम। अहिया तोरे अच्छी बियाना नहीं ना, कि शुद्ध बियाना हुए, पंखा तो बड़ी दूर के बात है, दिया नहीं ना, कंधियार बा घर में, हल तो कीड़ा ठटार बैठा हुए खाए लिए। तो काहे इतना नाराज होती है यार, नहीं के धीरे धीरे सब होइ जाए, काहे परेशानी यहाँ? का करी हम, का करी कि तो तोरे, तोहन का लइके ही यही तोहार, तोहन का देखी कि तो जौन आ जाई कहूँ कमावे धमाव करी चार पैसा। नहीं तो तोहार बाप देखे आवा रहा, काव देख के किहिस ही, काव देख के किहिस, का घरा दुअरवा ना देखिस, हमार बिटीवा घरा दुअरवा, मैं बड़े घरे के आए ते हम कैसे रहे? तोहार बापो तो देख के गवा, हाँ। आ जाए कही थी कि जाए कहूँ चार पैसा कमाई, तू अपन घरे रहा, नहीं नैहरे चली जाऊ, 10, 15, 20 दिन हुआँ रहू, महीना खान हियाँ रहू, एहम टाइम पास होइ जाए। जाई हम चार पैसा कहूँ कमाई, तब तोहरे मारा कहूँ जाऊ ना पाई, तोहका छोड़ के कहूँ जाबो ना करी, कहा हमका छोड़ के कहूँ जाबो ना करा, तो का घर मा पैसा होइ जाए? नहीं तो एक सब गिरवा के तोड़वा के नवा का घर ना बनवा ली पक्का कमाई के। तू नाही जाने, हाँ, तू ना जाने बियाह गौन होइ जाए, मेहरारू आ जाए, घर से जाए के ना पाउब। लाओ पहले कमाई धमाई घर दुआर बनवा ली, बियाह करी। तू कहाँ रहत आदमी में का बुद्धि है, भरिष्ट भई रही का? का भा रहा तुहें? हम ये घर में रहब ना, एका जान लेहा। जान गया कि नाय? अरे त का करी, जब बियाहवा भवा तब पढ़ते लिखत त रहेने, कमाए वाला नाय रहेने बस। जान गयो कि नाय? अब कमाए वाला भएन, तब कहत हो हमका छोड़ के जाबे न कर, त कैसे घर दुआर बनवाए ली, कैसे बनवाए ली, बताओ? तोहार बाप काव करे सारी जिंदगी, वही है मटिया खोद खोद धरे जाने है, वही नहीं बनवावे जाने है। कि लाओ एक आध फुटका बेटा पतोह नाय बनवाए दी कहूँ। आए तो पतोहिया हमार कहाँ रहे खपड़ैलो में गर्मिया में, हमरे बापो दहेजवे लिए जाने है। पूरा हन हन के टीवी, कूलर, फ्रिज, पंखा, एसी, घर में बिजली नाही। लेहे बाटे ओका देखे की ताई, काहे ताई लेहे बाटे? ओका आरती उतारे के ताई लेहे बाटे सामानवा सब कुल। तब तो पौधा तो तोहार बाप, हमार बाप घर दुआरवा खोद के अपन गाड़िया पर लाद दिया तो उठाए लौते। मांगता हूँ, मांगे जा रहे हैं, मांगे। दहेज बियाह किहे बाटे। हमरे एक ठोर बेटवा बाटे, तो उनका सब घरा दुआरवा नौना जगवा जमीनिया सब, जगहिया जमीनिया जतिया सब इनके बेटौना के नाव कइ देते हमार बापो। तो बुढ़ौनू बहुत खुशी रहती। बुढ़ौआ टुढ़वा के भला करे। ये बुढ़ौनू टुढ़ौनू बहुत काबिल है। अच्छा चला, बहुत गुस्सान यहाँ, हम जानत ही तू भूखान यहाँ हो। जात ही ले आऊ होटल पर से खाना और खाई लिहू, बरबरा जिन करा, जानियो। न जानी कितना तो तू बरबरात हो, हमरे समझ में ना आउत। काव काव खाबू, मटर पनीर खाबू कि सब्जी पूड़ी खाबू कि दाल चावल खाबू? आय? तो जो जाना तो हमार खाना पानी ना मन कहत बनावे का, चूल्हा सूल्हा पे हमार ना मन कहत। हमार मन ना कहत है सब करे का, खाना पानी। एक तो जर जात है बर्तन, और का एक घंटा रगड़ी थे, देखत है हाथ वाथ करिया होइ जात है। तू ना समझ सकते हमार मजबूरी, तोहार महतरिया बपवा ना समझे, तुहू ना समझ सकते, तो हमरे गुस्सा ना लागत, का करी? फिर लड़ाई लागी थी, तो तुका खराब लागत भाई। चाहे खराब लागे, चाहे भाई, चाहे तोहे नीक लागे, जौन कार हम ना के, ओका हम कइ ना पाउब, चाहे तोहार अम्मा बाबू खुशी रहे, चाहे नाराज रहे, जान गया कि नाही? खाए दिया बनावे के नाय मन कहत है। अब भाई अम्मा बाबू अइहैं तो अपन मन के बनाए खाबे करिहैं, चाहे खइहैं चाहे न खइहैं, जाता ही लाए दिया होटला पर से खाए लिहू। नाय मन कहत है तोहार बनावे के खाना वाना। सही में तुमसे कहत ही बनवारी जी, हमार नाय मन कहत कुछ करे धरे का। का जानी काहे हम नैहरे ससुरे कबो, नैहरे वैहरे में कबो केहे वेहे ना न टालवा, ऐसे हमार कारवार करे के मन ना है कहत, जान गया कि नाय? आ ना हम करी कुछ है ताई। हे ललका जिज्जी हे, हो जौन मेटकी मेहररुआ आई बाय ना, अपन सबके जेठान लागे पदे मा। ए बनवारी जी जौन है, बड़कऊ लागे। और हऊ जौन मेटकी मेहररुआ आई बा, उ बहुत ठटक मिजाजी है भाई, जाना बड़े घर के ही। मार जान परत जैसे उनके जोगे केहू हइये नहीं ना ए धरती पे। अब सबेरवा तीनों मिला लड़त रहे अपने में, ससुइयो ससुरो, अब यहाँ बैठी रही खटियो पे चढ़ी, और पूरा मेकअपो लइके दुकान लगाई बैठी रही, 72 मेर के क्रीम, आ हे ई ओठवा पर के, अखिया पर के, बरौनिया पर के, न जानी काव काव बहिनी लगावत रही बैठ के। जैसे जान पतरा जात हैं, जाती हैं हुआँ तख्ता पे चढ़े, ये सजत बजत रही हैं ये। अब बुढ़वा बुढ़िया बखड़ा वहीं पे अपना खटिया चढ़ी बैठी मोढ़ा। हम कहेन देखत ह दसा इनके, इनके के जान पड़ता केहू हइये नहीं। आ तौने पे कहतिया, "हे बुढ़ऊ, हमरे खिया की रवाज आटे, हमरे खिया का रवाज ना, ना पतोहू बुढ़ऊ के आगे भुईं में बैठे। तू का बैठे को जा खटिया, तू ले अपन बैठा ही ठइया, तू जान गया, लेकिन चिल्ला ना, बैठा वैसे।" हाँ, हाँ, पूरा सिंगार दनिया लेके बैठी रही हुई है, इतनी सुंदर ही है, जान पड़ता है ऐश्वर्या राय ही आई बाटी। मतरी तो मोट न होती, मोटंगर भैंस यस, तो न जानी केतना सजती है। एक तो गजरी के पेंदी बाटी, और देखे में जान पर जैसे कोल्हू। उ लमकाना कोहड़ा आटा जान लिया, गोल गोल है, लंबा लंबा मोट की। तो वही मॉडल है बाटी, गजरी के पेंदी। ए रे दखिनही, अगर पहिन ओढ़ली सज बजली तो इनसे सुंदर तो हम ही लागब। का इनसे कम साफ यही हम? मोटकनो भैंसिया से। ये अपने चेहरा पे न जानी केतना गुमान करत ही, घमंड करत ही। जान पर जैसे यही मार ज्यादा उज्जरिया हैं। इनसे ज्यादा तो उज्जर हम ही यही। बोला हम तो सबही ना करते इनके केतना चेहरा पर घमंड गुमान। ए ललका जिज्जी, हाँ, लेकिन सोचत है मोटकी मेहररुआ नहीं, सोचत है कि हमरे के हइये ना नहीं, ए धरती अब केहू मेहररुआ है, जस हम ही। तबे तो अपने ऊपर बहुत करे घमंड है, गुमान है। बुढ़िया वैसे चली गई सुबेरे बनी, बिना खाए पे ओका चाय ना या कुल्ली बना के पियाई। इतनी कुकुर मेहरारू आए, सजे बजे बैठी रही, कहती है कि का करी, अरे सज बज लिया तो बनाउब तो अपन जाऊ पी के, नहीं जा चली जाऊ दोपहरे खाऊ पी। का हुआ में मौका बात ना, तुम्हें ना मौका बात, हमहू ना मौका। यस यस बोलत रही, हम तो सुने हमारे तो दांते के तरे अंगुरी दबाइन बहिनी, और हुआं से भागता ही भागन, हम कहन भागा, अब बोला बहुत कुछ तो होइ जाए झगड़ा, और यहू खड़ा रही जौन चुप्पाऊ है। ए दुलाहो कुछ बोले ना रख नहीं, अपन के महतरिया बापा से लड़त रही टपा टपा। ये कुछ बोले भाई ना भैया, खड़ा होके सुनत रहे। अरे चुप रहते उ ललका जिज्जी, अब बुआ में की और लड़त रहे अपने महतरिया पपा से, मेहरारुआ की वरिया से, और लड़त रहे। बहिनी जौन जौन बात कहत रहे, हम तो कहें जा भगवान, गजब मनई यहाँ ये। चलो भाग चला जाने, जौन कंटाइन मेहरारुआ अगर देखे, हम कहता हमारे तोरे जीव का लाग जे, जानू। फिर चलो भाग चला जाए, कोनो जरूरी नहीं है बैठे, कौन फायदा मिलत यह हियाँ। चलो बहिनी, हियाँ कौनो रुके फायदा नहीं ना, नहीं तो देखे तब हमारे तोरे जीव का लागे। भले बा ऐसे न चाही उनका दुई जने के पतोह मिले का। के आए है तो बहुत घमंड रहा बुढ़ौनी के, हमार पतोहिया बड़ी सुंदरी है, दोहरी हड्डी के मोट की, बड़ी नीक पतोह पाएंगे। और बहुत बड़े घरे से रिश्ता लाग है हमार, यही जान लिया बहुत धन देव, इतना धन दे कि जेके कौनो जवाब नहीं। अब का करे, धना लइके चाटे के, ओढ़े के, बिछावे, बनावे, खाए, भूजे, पकावे तो पावे। का है, दोनों परानिया बढ़िया बैठा है, बूढ़ा बूढ़ो को पता ही नहीं ना। अब यहीं तो देखा कौन दा कच्चर हुए इनके घरे। अच्छा हे बनवारी जी, जा, जात हुआ लावत हुआ, लावत तो कब्बे खड़ा होके लखता, कहत आओ जात ही लावे, जाते नहीं जाई ले आई। अच्छा जात ही, जात ही, तोरे बहुत भूख लागी हमारे है, जीव अकच के हो तू। इहे सब्जी रोटी त लइके आयो बनवारी जी, कुछ नीक नीक त लइन के नहीं आयो। कि लाओ लेहे चली। ये दूध लायो, सब्जी रोटी लायो बस। एका हमार रोज रोज खाए का मन ना कहत, जानत हो, हमार नीक नीक मन कहत है, जान गया। बदल बदल के खाना खाई थी हम, यह रोज रोज एक चीज एक खाना ना खाई थी। यही के ताईं तनी बढ़िया सब्जी रोटी लइके आयन तोहरी ताईं कि बढ़िया दूध लाइन, भैंसी वाला दूध लाइन, डेयरी पर थी जाए बताए कि हमें शुद्ध दूध दिया, खाए के बाय, हमें और कुछ नहीं करे के बाय। बढ़िया वाला दूध लाइन, भुजरू सब्जी रोटी लइके आए, तू तो मारे बाटू हड़ हगाई बाटू। अब का तू का और खवाए दी? हुआँ जौन नीक नीक खाना बा, उ बहुत महंगा बा। इतना हमरे रुपया ना है ना कि हम लाए लाए तू का खवाऊ। त ना खवाए पउबा नीक नीक त रहाई दिया। ले चला हमें हमरे नैहरे के आवा, जा। अपन रहा तू अकेले। जान गया कि नाय? बहुत जीव जार दिया था तू। खवाऊ पियाए हमें शुद्ध, खवाऊ पहिनाए नाय पावत हा कि शुद्ध खवाई पहिनाए पाओ। नहीं त हमार शौक पूर कर पावत, पेटवा त भरे जाओ हमार। तू हमार पेटवा नहीं भर पावत हा, त तू काव कई पउबू भला? साड़ी धोती त हम अपने नैहरे के पहिनत हई, जेतना हमार महतरिया बपवा देहे बा। अब तू खवाऊ पहिनाए नाय पावत हा कि खवाऊ ली, लाए के हमें नीक सुख खाना शुद्ध। अच्छा लिया बाबा, हम नैहरे न जायु, हम जवन जवन कहबू तवन तवन खवाऊ, बता जवन लावा ही तवन खाए लिया, खाए लिया महारानी। हम नाय जानन कि तू नैहरे चली जाबू, और नैहरे चली जाबू तो हम तोहरे बिगर रह न पाऊ, जान गऊ कि नाय? और जवन आहे तवन खाए ही जूनी, संझा के तोही ता जवन आइटम कहबू तवन ले आऊ। भाई के एकदम से आगे रहे पे ना। जाना था कि हम मेहरारू बिना रह न पाऊ, तो का करे के हमार वाली नहीं करते, हमरे कहवा के ही जात न बने। जाना था हमरे गुस्सा लाग जाते, एक सेकंड में लागत है, उतरे में देर ना लागत, लगावे में देर ना लागत। और ऐसे गुस्सा लगवा तो हम चली जाब नैहरे का, जान लिया कि जितना कहा करी उतना करा करो बस। ठीक है बाबा, आज से जवन जवन कहबू तवन तवन हम करब। देखत हा बनवारी के बाबूजी, देखत हा कैसे हम लाई लाई खात है खाना, और हमें लागत है खाना बना नाय ना। रसोइया वैसे साफ साफ ही है, मेहरी भतारा जुटा है खाए। ये मेहरी भतारा दू जने, हमें लागत है जाके बाजार से खाना लावा है, बाजार से दुकान का खाना आई खात है, घर मा खाना नाय बना बाटे तोहरे आज। का बताई बनवारी के माई, हम ना ऐसे जानन कि इतनी हरामजादी पतोह मिल जाए हमें, इतनी हरामखोर मिल जाए कि घरे कर खानो पानी ना बनाए के दे हमें तुहें। हम ऐसे जाने नाही, नहीं तो हम बियाह न करते का, चाहे जौन होई जाता है। हमें एक लोटा पानी ना हाई बहरे से मिला, तो जान लिया कि हद के बात यह है। चला बनावा बनवारी के माई कुछ रूख सूख खाई, भूख के मारा चला ना जाता है। जानियो, ई बहुत हमका हरा दिया, इनका घर से भगा दिया, जहाँ तू परानी जहाँ मन का तहाँ रहा है, हमरे घरे रहे के जरूरत ना इनका दू जने का। देखत हा बनवारी जी, आइ गए तोहार अम्मा बाबू, आइ गए, खाऊ नहीं मिला शुद्ध से, कर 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 खोपड़ी पे आइ गए, खइहस मचावे कि तो मन कहता मारी बहा के थरी हो एक जने के मुँहा पे वही परे भच्च भच्च जाए की, बस खाए लिया घाय जाए यही दुई जने। हमारे ऐसे जीव दिमाग खराब होई गबा, जीव जरी गबा, यही जान लिया तोरे घर से बनवारी जी। हे मना का तो घर दुआर छोड़ के जाई कहूँ चली। आज जाबे करिहें, ये खाए ना दइहें सुख से हमें तुहें, कि ये दुई जने हमें तुहें सुख से खाए लिए दिए। परेशान कई के रख देहे बाटी एकदम से, अम्मा बबुआ परेशान ना कई के तुहें दुई जने के रख देहे। तू दुई जने चाहे खा लिया चाहे ना खा लिया, यही लगता है फौरन हमार घर छोड़ के चला जा बस, कहूँ जा अपन बहा दिला, हमसे मतलब ना ना, लेकिन तू दू परानी चला जा हमार घर छोड़ के, नहीं तो ठीक है ना खाई बस। एका तू जान लेहा, एक लोटा पानी है, एक रोटी हमें न बना के तोहर मेहर दइहें, तो हमार घर छोड़ के इनका लेके चला जा बस। सब तोहरे कारामात आय, सब तू ही करत हो ससुर, इनका तू ही खोपड़ी चढ़ाई बाटे, नहीं तो सब करती, 5 सेकंड में करे लगती तहल, तू ही ना कराए पावत हा, तो का करिहें ये, ये कुछ ना करिहें। जा अपन बनावा खवावा जहाँ मन का ले जा अपनी मेहरी का, लेकिन हमरे घर से जरूरत ना नैन करे।